रात के चाय पिए कई। आई कौन तरीका हुई? देखी तो खाना बनावत हूँ, चाय पिया करत ही। केउ कुछ कहिस है? हमरे कनवन तो सुनाते नाई है। अरे ये बहिरा, भौजी हो, हम हई, हम तहार ननद, और के कही? आ? कहत है कि खाना बनावत हऊ, चाय पिया करत हऊ। के मंत्र लिहे बा बहिनी? आ? के मंत्र लिहे बा कि खनवा जूठ हो जाई हमरे चैया पिए से, कि नाई खाए को रही? तोहरे बहुत ही आवत है भौजी, कौनो चीज का तौर तरीका नाई है तुहैं। केतना सिखावई, आ? तोहार बियाह 4 साल, 5 साल होई गई, हैं? केतना सिखावई बात कुल कि खाना बनावत के चाय पानी कुछ नाई पिए के चाही। आ का करी बहिनी, तौर तरीका गलत सीख के नाई आ रहन है, लेकिन तू अकिल ज्यादा सिखावत है, तोहरे ज्यादा अकिल बा, का करी? अम्मा नाई अम्मा सिखौती, हमार हर काम ही अम्मा का अच्छा लागत है, जबकि अम्मा सीधी नाई है। आ तुहैं कुला कमवे जब हमार खराब लागत है, केतना काम हम आपन सही करी? का होई गई दादा, का होई गई तोहरे नंद भौजाई में तो सुबेरे सुबेरे? हमार तो बड़ा कचाहिन होई गई बा तोहरे सबकई कचाहिन से। हाँ, हमार जीव का नरक होई गई बा। जैसे टाइम पैबू भेड़िया खान भिड़ जाबू दूनो जनी। प्यार नाई, एकता नाई है परिवार में। अच्छा बताओ अम्मा, हमार गलती बाटे कौनो? तिनचिक गलती हमार बाटे, आय? बताओ, ये खाना बनावत ही, घर कई पतोह होए, आय? ये चाय पी पी खाना बनइहैं? पगलई बाटू, कौने सदी में जियत हऊ का? हम मंतर लिहे है का? आय? अब ठंडी लागत होई तो चाय पी पी खाना बनावत है, ऐसा कौन गुनाह कई दीस पतोहिया? हैं, तोहे रिस लागे लाग। आ, तुहू केहू पतोह बनबू कि नाई? इतना नाई तिनचिक तिनचिक गलती पकड़े के चाहिए, इतना गलती पकड़बू तो अब्बा ऐसे सबका गलती पकड़ जाए। इंसान में अच्छाई बुराई दोनों होत है, जानियो। चुपचाप आपन काम करो। दोनों जनी देखा हरदम लाग बाज रही है, हरदम लाग बाज रही है। अरे नंद भौजाई हो, परिवार हो, कौनो तौर तरीका रहबू कि नाई रहबू? अम्मा, कान का वैसन बाटे कि बहिनी के हमरे अंदर कमियां लागत है कुल। हाँ, अरे ठंडी लागत रहा, चाय रहा, हम कहन लाओ गरमाई पी ले, बर्तन खाली होई जाए, बर्तन माज के रख दिए, यही हम सोचन। अरे पतोहिया पी ले चाय, ऐसन कौनो बात नाई है। हाँ, मने हम गुरमुख नाई है कि जुठार उठा खनवा, चाय पिए से उड़ के खनवा में काव पड़ी गए। तुही रच दिहे हो और केहू नाई। और ना मुड़े फात धोई करवाऊ ना तो हमरहू का नाम, हाँ, हमरहू नाम शांति देवी नाई। तू जानत है ज्यादा मुड़े चढ़ावत हूँ पतोहे कई। हाँ, हमार तुहे हर काम गलत लागी, अनके सही लागी। ऐसे बच्ची की अनके बीत बिताई गई, ये हमरे घरे आई गई। हम चाहे जैसे ये हई, हम सही लेत हई, कई लेत हई, कराई देत हई, सिखाई देत हई। तुहे दूसरे घरे जाए के बा बच्ची, यही के नाते तुहे तौर तरीका सिखाई जात है। हाँ, कि अब्बा दूसरे घरे जाओ, वहाँ ना होई, कौनो सुविधा ना हो, कौनो ई ना हो, कौनो पता नहीं के सास नंद जेठान मिले, परिवार मिले, काव मिले, तो यही के नाते तुहे सिखाई जात है, तुहे टोकी जात है। अब का मतलब है कि तू अपने भौजी को टोकबू? भौजी तार कितना बड़ी हुई, हमसे काऊ बाटे, हाँ? लेकिन बाद में ना कहू कि शांति तू बतिया तहार सही रहा या गलत रहा है, जौन कहे कहे। हाँ, ये हरदम गलत काम करिहैं तो बतैबे करब। यम्मा कौनो ऐसन बात नाई है, हाँ, कि हमसे दुश्मनी है, लेकिन जौन गलत रही तौन टोकब नाई। ऐसन है ना कि ई करकच लड़ाई ना करो दोनों जनी, जाओ दोनों जनी मिलके और घर सजाई लियो। हाँ, आज उनके सुखई के जन्मदिन हुए और हमरे बेटवा के जन्मदिन पे और सजाए वजाए के, और बेटवा हमार गए बा ड्यूटी, उ आई ओका सरप्राइज मिले के चाही। हमार बेटवा सबके बारे में इतना सोचत है, इतना करत है, ओका आज तक कौनो खुशी नसीब नाई मिला, तो ओकर बर्थडे आज मनाई जाई, जानियो। तो दोनों जनी नंद भौजाई मिलके दोनों जनी सजावट कई डारो। ऐसा नहीं अम्मा, हम इनके साथे नाई कर पाइब सजावट। हाँ, हम अपने मन के करब, काहे से कि ये हमरे मन के काम करिहे नहीं। हाँ, तो यही के नाते जैसे हमरे आई हम आपन सजाइब, इनके साथे नाई सजाई पाइब। ए बहिनी चुप रहे, कौनो बात नाई है, दोनों जनी मिलके सजाए दिन जाई, अच्छा सज जाई। हाँ, इतना बेकार तो नाई हमहू सजाई। हाँ, ऐसे तो बा नाई कि अनपढ़ हिन के कुछ आवत नाई है। हाँ, पढ़े लिखे हैं, ऐसा नाई गवार हैं। है, कोई हमहू मदद कर दिया बा, दोनों जनी रहबे तो आसानी से हो जाई काम। ए, जौन कहे कि अम्मा साफ हम इनके साथे नाई कर पाइब बस। जानत हियो बच्ची, हाँ, जानत हो कि नाई, जहाँ प्रेम हो वहाँ परिवार में, हाँ, जहाँ प्रेम हो वहाँ परिवार में, वहाँ होए सुख सदा, वहाँ होए सुख सदा। जहाँ प्रेम हो परिवार में, वहाँ हो सुख सदा। नफरत जो बढ़ जाए तो टूटे हर बंधन धरा, नफरत जो बढ़ जाए तो टूटे हर बंधन धरा। जानत हियो, दोनों जनी अगर नंद भौजाई मिलके काम करबू, हाँ, तो उ काम बढ़िया होई, जान लेव। हाँ, कौनो भी रिश्ता होत है, ठीक है, तो समय लागत है एक दूसरे के समझे के, लेकिन अगर दोनों जनी सूझबूझ से, समझदारी से एक होई के काम करबू, तो उ काम बढ़िया होई। हाँ, परिवार में सुख शांति बनाए रखो, दोनों जनी नंद भौजाई मिलके जाए सजाओ, शांति बना रहे घर में। हाँ, अशांति ना फैले। तोरे दू जनी लड़े लागत हो तो घर में अशांति मिट जात है, एकदम लग जात है कि का होई गए। हाँ, यही के नाते बच्ची जाओ तुहू और दुल्हन तुहू दोनों जनी मिलके और घर सजाओ, और घर सजाए के बर्थडे के तैयारी करो, खाना पीना कुल व्यवस्था करो दोनों जनी, और जल्दी काम होई जाए जानियो। सुखे अउते होइहैं शाम के जूनी, यही जूनी दोनों जनी भिड़ जाओ। ठीक है अम्मा। नहीं तो दिहे न है कि अच्छा चलो ठीक है, लेकिन इनके साथे हम कैसे करब अम्मा, हम यह नहीं समझ पाई। ए, एक दाई बच्ची भौजी के अपने समझ के तो देखो, इतनी बुरी नाई है वह। हाँ, समझा नाहीं चाहत हो एक दूसरे के। जौने दिन एक दूसरे के समझ लियबू, वह दिन प्रेम के सिवा नफरत नाहीं हुई। वह दिन एक समान काम लागी, अच्छा लागी। तो यही नाते हर काम प्रेम से करो, सूझबूझ से करो। परिवार हो, नंद भौजाई हो, जौने दुनिया समाज गढ़ी केउ हंस ना पावे कि इनके नंद भौजाई में पटत नाहीं है, इनके नंद भौजाई में प्यार नाहीं है। जानू, दुनिया वाले मजा लेथिन, इहे दुनिया वाले मजा लिहैं, इहे दुनिया वाले ताना मरिहैं। यक्का कमवा कुल करत ही नहीं नाते मौका ना दो, तनको मौका ना दो कि तनको को कुछ कही पावे। और नंद भौजाई एक बन के रहो, एक प्यार से रहो, परिवार बंधा रहे, तोहरे लोग खुश रहबू, सुखे खुश रहिहैं, बुढ़ऊ खुश रहिहैं, हम खुश रहबा, सबे घर में शांति फैला रही। और जे घर में शांति रही बिटिया, वह घर में लक्ष्मी के वास होई। और जे घर में कचाहिन लाग रही कुचुर पुचुर, वह लक्ष्मी आई के वापस होई जाती। हाँ, कारोबार में बरकत नाई हुआ तो ना अन्नपूर्णा माता के निवास हो। तो यही के नाते नंद भौजाई लड़ो ना, एक होई के काम करो। हाँ, शाम के मोहल्ला वहल्ला के नौत लिए है, मोहल्ला वहल्ला वाले अइहैं, खइहैं पीहैं, तो दोनों जनी ऐसा समझदारी से काम करो कि कुल कमो हो जाए, एक जनी के बस के नाई बाटे। और दोनों जनी मिलके काम करो, जोने बढ़िया से होइ जाए, केउ हंसी मजाक न कर पावे कि इनके नंदिया यस, भौजैया यस, इनके परिवारवा यस। है, गलत नाई कहती, हमार बात ध्यान से सुनो। हाँ दुलहिन, तुहू सुनो, ये छोट हो, कौनो इनके गलती होइ जात है, इग्नोर करो। हाँ, और तुहू तहार भौजाई हो, जैसे हम वैसे जानो हुए। वो खाली पैदा नाई किए हैं, बड़ी भौजाई हो, महतारिये समान हो, आगे चल के उन्हीं कामे अइहैं। अरे हमार तो हथवे गोड़ नाई काम करी। तो यही के नाते भौजाई से नैहर रहत है, भाई भौजाई से। महतारी कै दिन के है, हम कै दिन के खतम होइ जाबे, नैहरवा तहार भैया भौजैया चलइहैं। यही के नाते दोनों जनी एक दूसरे से प्यार मोहब्बत से रहो और जौने की केउ हंस ना पावे। सुबेरे सुबेरे ई चालू ना होए, एक काम तू कइ लियो, एक काम वो कइ दे, बाझे ना दोनों जनी में। तो हम समझाए जाती, दोबारा ना हमें समझावे पड़े, जान लियो। ठीक है अम्मा, अब हमरे थोड़े थोड़े कुछ समझ में आई गए। हाँ ठीक है, तो चलो भौजी सजावट करा जाए। हाँ बहिनी, चलो अब्बे दोनों जनी मिलके सजावट कइ उठी, खाना बनती तनको टेंशन नाई। हम यहाँ खाना रसोइया देख लेब, तू सजावट देख लेबू, दो जनी मिलके काम होइ जाए। तो चलो बहिनी, ड्यूटी पर अपने अपने लग जावा जाए। हाँ, ई होत है काम, ऐसे समझदारी तोहरे दोनों जनी समझाओ और समझ के काम करो। भैया बहिनी बाबू लोगन, आप लोग से यह निवेदन है कि घर परिवार में अगर अशांति फैला है तो जानो लक्ष्मी का अपमान है। यही के नाते अगर सास नंद में, पतोह में और केहू में नाई पटत है तो जे घर के बड़ा हो, मुखिया हो, ते उन्हें समझदारी से समझावे, प्यार से। कितनो रिश्ता पनपे अगर नफरत से, अगर उनमें प्यारे भर जाई तो कब तक नफरत रही? कहियो तो प्यार में वो बदली। यही नाते भैया बाबू बहिनी लोगन, हमार तो यही उद्देश्य है कि हर परिवार में प्यार बना रहे। हाँ, आशा करी थे हमरे परिवार में प्यार अब पनपे लाग, तोहरे लोग के परिवार में प्यार पनपे। हाँ, तो आगे देखो नंद भौजाई के प्यार का गुल खिलावत है। चलो भाभी, जल्दी जल्दी से चाय पी लियो, खाना बनाई लियो। हाँ, ओकरे बाद चलो खाए पी लेवा जा, ओकरे बाद तब काम शुरू हुए। ठीक है बहिनी, ठीक है। छत पे सोए थे बहनोई, अरे छत पे सोए थे बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई। राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। राणा जी मुझको माफ करना, गलती म्हारे से हो गई। छत पे सोए थे बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई। राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। तो भाई बहिनी, भैया बाबू लोगन, देखो आज हमरे पति परमेश्वर के बर्थडे होई। देखो शाम के बर्थडे सेलिब्रेशन होई। हाँ, तो आप लोग के भी आवे क है और कमेंट कई के हमरे पति परमेश्वर के जरूर बर्थडे विश कई दियो। आप लोग के कमेंट के अगोरब, हाँ, इंतजार करब कि हमरे भाई बहिन लोग हमसे, हमरे पति परमेश्वर से कितना प्यार करत हिन कि हैप्पी बर्थडे विश करत हिन। हाँ, तो जल्दी जल्दी सजावट कइ ले भौजी, वहाँ खाना वाना तैयार करत हिन, है न, सब अउते हुई। अरे का बहिनी, सजावट वजावट होइ गई? अरे या हाँ अम्मा, कुल होइ गया, बस थोड़ा सा बाकी बाटे। अब भौजी खाना वाना बनावत ही हैं, हम सोचन कि हम सजावट कइ ली, भौजी खाना पीना आखिर में जे आई ते खाना वाना खाई जाई ना। हाँ ठीक है, ऐसे दोनों जनी नंद भौजाई मिलके काम करो, केउ हंस ना पावे बहिनी। हाँ चलो बहिनी, तू सजाओ, है तू सजाओ, आओ हम आई थई। ये भौजी तैयार होइ गयो, बहुत सुंदर लागत हियो। तू बहिनी बहुत सुंदर लागत हो, सजावट बहुत बढ़िया भई बाटे। चलो मेहमान अउते हुई हैं। अरे बिटिया, सजावट तो बहुत बढ़िया भय। अरे बाबू, तो हमरे भैया के बर्थडे रहा है, अम्मा हुकुम दिहे रही है। हाँ, तो हमहू भौजी मिलके कुल सजाए वजाए लिहन, कुल काम वाम होई गई। बहुत बढ़िया भई बिटिया, आ दुलहिन बहुत बढ़िया भई। अरे बुढ़ऊ, का बड़ाई करा जात हिन अपने बेटवा आ पतोहे के सब कई। अरे अम्मा, उहे बाऊ कहत हिन कि सजावट बहुत बढ़िया भय है। हाँ तो बहिनी, बहुत बढ़िया भय बाटे। हाँ, तुहू आ दुलहिन मिलके काम किहू बहुत बढ़िया। कौनो कमी तो नाहीं लागत है अम्मा? नहीं बहिनी, कुल एक नंबर के। अब चला, दुइ चार जनी जौन कहि दिए है गाँव से अउते हुई हैं। हाँ, सुखे कार कहाँ रह गई? अम्मा, हमहू आई गइन। अरे बेटवा, तोहरे ही तो जन्मदिन हो, आओ, आओ। हैं, आओ, यहाँ बीचे में खड़ा होइ जाओ, तोहरे ही बर्थडे हुए आज। इतना कुल सुंदर सजावट के किहिस अम्मा? ये तहार मेहरारू, तहार बहिन, दोनों जनी मिलके। बहुत सुंदर, दोनों जनी मिलके सजावट की, बहुत सुंदर। अरे वो तो बहिनी कहीं करी है कुल, वो तो नाम हमार लेती है, बहिनी बहुत सुंदर की सजावट। ए, कैसे कहा तू भौजी, अगर तू हमार मदद ना किए होतू, त हम नाई कर पाई, त ऐसे ही नाते हमहू तू दोनों जनी मिलके किहन। और चाहे जे किहिस, बहुत सुंदर किहिस। अरे बड़कनू, हैप्पी बर्थडे टू you. हाँ बड़कनू, happy birthday to you. Thank you, thank you, बहुत बहुत धन्यवाद हो ललका दखिनाहा, हमरे बर्थडे पे आयु। अरे राम हो राम, ई तो घर वर लागत है जैसे शादी ब्याह का, कितना गजब सजावट भय बा, कितना बढ़िया कुल व्यवस्था है। हाँ, हम तो अखिया खुली खुली रह गई ऐसन। हाँ, ई कुल के किहिस अम्मा? अरे बहिनी, ई हमार बिटिया पतोह दोनों जनी मिलके कुल व्यवस्था की है। बहुत बढ़िया, एक नंबर फर्स्ट क्लास कई। हम लोग देखेन तो देखते रह गए, इतना सुंदर सजावट दादा। घर ही हमरे लोग तो बुलावे परी मनई सजावे खातिर। तो ललका दखिनाहा हमरे नंद भौजाई एक हो जाई तो फिर का पूछे क है। अरे ये भौजी, भैया हमरे राम जैसे, भौजी हमरे सीता, भैया हमरे राम जैसे, भौजी हमरे सीता, लाखों में एक हमार भौजी, लाखों में एक हमार भौजी। बहिनी हमार बहुत मदद की है, अगर वो ना मदद किए होती तो हम ना कुछ कह पाए होइत। हाँ, ना कुल खाना पीना और सब जनी आए हो बर्थडे में तो केक कट जाए दो, खाना पीना खाए वाए के बढ़िया तब जाए। हाँ, हाँ भौजी लोग, हाँ, बहुत बढ़िया। भाभी हमार ना मदद किए होती तो हम कुछ ना कर पाए होइत। ई एक दूसरे के बिना अधूरा कुछ नहीं काम। हमें बहुत लेट में समझ में आए कि एक दूसरे के साथ रहे के समझदारी, साथ साथ रह के जौन काम आसान हो जाता है, वो अकेले नहीं होता, अकेले बहुत कठिन रहता है। हम सोच नहीं सकत रहन कि हम इतना कुल कई लेब अकेले, लेकिन भौजी हमार साथ दी, यही के नाते हम कई लिहन। तो आपो लोग ई ध्यान में रखिहैं कि साथ बहुत बड़ा संगम होत है। देखियो, इहे तो समझावत रहन है, तोहरे नंद भौजाई का इहे समझावत रहन है। हाँ, कि देखो, कितना अब केहू कह पाई कि नंद भौजाई में प्यार नाई बा, कितना सब खुश हैं, और कितना अगर अकेले किहे होतू, केहू जनी अकेले, तो इतना काम आसान नाई भय रहत। लेकिन दोनों जनी मिलके किहू, यही नाते आसानी से होइगा ना, तो यही के नाते कठिन से कठिन काम, चाहे जे होए, चाहे भाई भाई होए, चाहे बहिन बहिन होए, चाहे नंद भौजाई होए, चाहे सास पतोह होए, केहू भी अकेले काम कठिनाई होत है, लेकिन जब साथ रहत है, केहू के साथ, भाई भाई के साथ होई गए, हाँ, परिवार परिवार के साथ है, अगर साथ है, साथ रहे से बहुत बड़ा काम हो सकत है। अकेले में कुछ नहीं, यही के नाते साथे रहे में समझदारी है, अकेले में कुछ नहीं है। भैया बहिनी बाबू लोग देखो कि कितने समझदारी से हमार बिटिया पतोह काम किहिन और गांव भर तारीफ करत है, गांव भर बड़ाई करत है कि बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। तो यही के नाते कौनो भी रिश्ता रहे, कितनो खटास रहे, वो मिठास में बदल जाए, समझदारी से सूझबूझ से काम कई जाए। तो भाई बहिनी, भैया लोगन, दीदी लोगन, अगर हमार वीडियो कुछ समझ में आए हो तो कमेंट करके जरूर बताइए कि हमार कहानी का मतलब का रहा, आप लोग के देखावे के उद्देश्य का रहा कि साथ से बहुत बड़ा काम हो सकत है, अकेले से कुछ नहीं। सूझबूझ से हर चीज करे के चाही, प्यार से ही सारा, कितनो नफरत रहे, प्यार से हर रिश्ता जीता जा सकत है, चाहे महतारी बिटिया, चाहे सास पतोह, चाहे नंद भौजाई, चाहे भाई भाई, केहू का भी हर रिश्ता प्यार से जीता जा सकत है। जिद से, नफरत से, ये कौनो आपन कट्टरपना दिखाए के नहीं। तो भैया बाबू बहिनी लोगन, अगर हमार वीडियो अच्छा लगा होई तो कमेंट करके जरूर बताइए, हमरे बेटवा के बर्थडे जरूर कमेंट करके विश करिए। और भाई बहिनी दीदी लोगन, हमार चैनल सब्सक्राइब करे के बिल्कुल ना भूलिए। आप लोग सपोर्ट करिए तब हमार टीम मोटका जीजी का आगे सपोर्ट रही और आगे बढ़ पाई। आप लोग के बिना कुछ नहीं, आप लोग के प्यार आशीर्वाद के बिना हम लोग कुछ नहीं। तो यही नाते आप लोग सपोर्ट करें, हमार चैनल आगे बढ़ावें और हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद।